खाना खायो? हाँ, खा लिया बेबे। और सुना? ठीक है। का लायू हमरे ताईं? कुछ भी ना ले आई तेरे ताईं। के ले आऊँ तेरे ताईं? कुछ कहे रहन तुसे घी ले आयु हमरी ताईं 1-2 किलो। एक्को पौवा ना लायू कि एक्को पौवा लेहे चली। याद वाद ना रही मेरे। अरे तोहरे याद का रहत, खाली हियाँ पहुँचत तब याद रहत। अरे भुलाई गयन घिया, हमरे ध्यान ही ना। जब हमरे ध्यान ना याद रहा। अरे तू बहुत चालू हो। हाँ। फिर ल्या दूंगी, कदे आऊंगी जब। हरियाणा, हरियाणा में घी केतना ये जान लिया कि सस्ता बा। 1200 रुपया किलो है। 1200 रुपया किलो बा, तुसे कह ना रहन ले आयु। हाँ, फिर मेरे याद ना रही। तोहरे ऐसे ना याद रहा। आऊंगी ना जब ल्या दूंगी। अच्छा, अबकी आयु बाकी ले आयु। इतनी भुंडी भीड़ थी बेबे, के करूँ? हाँ, सबके ताईं ना, खाली वो घिये लावे के ताईं भीड़ रहे। भीड़ तो रहबे किहिस। अरे, तू चालू है, तू कम चालू का है, फिर ला दिया, तू का ये कुलावत है? ना ला, अच्छा, ला दिया तो बढ़िया है। ला दिया, मैं ना लेती। चालू है। हाँ, मैं ना लेती। चला, तू अपन घी धरे रहा। जब कह दी बेबे, याद ना थी। ना ले आई ना, तेरे लेखा तो जानबूझ के ना ले, चला। हाँ, तू रहा दे, अपन घी धरे रहो। वही हरियाणा में खाओ। आऊंगी जब ल्या दूंगी मैं, ये भी याद ना थी मेरे। ठीक है, आऊंगी जब ल्या दूंगी। कही थी वो बे, मैंने उससे कही थी, मैं ले ले। देखत है भैया सब लोग, बहिनी, ये हमार बहिन हुआ, तनी चालू है, इनके शादी हरियाणा में भवा है। इनसे करन घी ले आया। ए, जब ना याद थी कि आऊंगी, जब ले आऊंगी, ठंडी में आई ना हमारे खिया, और गर्मी में ना खाया करे घी, जाड़े में खाया करे। हम जाड़ में ना खाई, गर्मी और गर्मी तो हुआ ना पिंगड़ पिंगड़ निकला है। एकरा के जाड़े में जम जागा। चला, ठीक बा, तू अपन घी धरे रहा।